गोबर टारे के पड़े सेठ। तो का हुआ, तो कहीं सोने के खदान में लगाई का कि चोराई के लेके जा? अरे का करे जाबे? वो 2000 एडवांस का करे लेबे? 20,000 रुपये तो भाई लेके गा है एडवांस। जाए दे मालिक घरे। तू कहाँ जाबे? हट, चल। तू जाए तो घरे। ए, एका ले जा, कुआं बंद कर कमरा में। जाए न पाओ 20,000। चलो ठीक है। ए भैया, ए भैया, रुको यार, बाहर स्टैंड लागा है यार भैया, गिर जाबे लाग जे। अरे यार भाई बा। चलो ठीक है, रखा तो। भले तू हमका बताए दा यार, मेन चीज जानता, सेल्फ वाली गाड़ी यहीं, सेल्फ मारा, स्टैंड उठाओ, मतलब भुलाई जाए के होत है, बढ़ जात आगे यार। अच्छा, ये नई मॉडल ना हो का? नहीं भैया, ये 5 साल पुरानी हुई है। अच्छा यार भैया, इस भला आदमी हम पहली बार देखे जिंदगी में भाई, बहुत बढ़िया इंसान है यार भाई। अच्छा ये बताओ, का करत है? कुछ ना भैया, बहुत गरीब आदमी है। गरीब आदमी है? हाँ भैया, नौकरी फाटा कुछ ना मिलती है यार। अभी जो काम देखे, कबो कबो मान ला दिहाड़ी कर लेत बस। दिहाड़ी? अरे यार भाई, तू हमार मदद के है, मतलब तोहार मदद करब हमार फर्ज बनत है। का बताओ कि नौकरी काम है का? अरे यार भैया, तोका ऐसी जगह लिया चलते ही ना, तोका हुआं बिना कहे नौकरी मिल जाए। कोई हमार सेठ है, हमार बहुत कहा करत है, ये जान ले। सही से भैया? हाँ। जान ला भैया, तोहार एहसान जिंदगी में न भूला। अरे ना यार भैया, देखा, एहसान वहसान कुछ ना होती साहब। इंसान इंसान के काम में ना आए तो जान ला इंसान ना बाबू, जानवर आ साला। हाँ, वैसे मान ला 10-12 हजार रुपया अगर महीना मिले लागत, घर के खर्चों में चले लागत। 10-12 ना, तोका चला हम 20,000 रुपया। 20,000? महीना। अरे यार भैया, कहाँ रहा यार? अरे ना, अरे फिर यार, गोड़ छू छू शर्मिंदा करता हमका। भाई, अगर हमार गोड़ छूबे, तो हम जौन आटे तोसी बात ना करब, ना तोका जौन आटे नौकरी देवाउब। अरे यार, नाही भाई, गोड़ ना छूब, लेकिन चला जान ला भाई है हमारा बड़ा बस। बड़ा ना, छोटवार भाई समझा यार, तू हमारा बड़वार भाई है। चला ठीक है, जौन कहा तब ठीक है, लेकिन नौकरी हमको लगवा दे। नौकरी तो आज फिक्स है, हमार सेठ ना हमार बात काटी ना सकते न यार। तब वहीं चली तुरंत? तुरंत चला यार, तुरंत नौकरी देवावत ही तोका। तू हमार जान बचाए यार, जान ले। बहुत दूर तो ना ना भैया? नाही राजू, यही अपने 4 किलोमीटर बा बस। बस ठीक है, फिर आवा जाए हमका दिक्कत नहीं है, काहे साइकिल नहीं है ना हमरे घर। राजा सेठ से बात करके तोका गाड़ी देवाई देब हम। ई सेठे दीन है गड़िया हमका जौन चढ़त ही हम। कहो। और का पर भैया, ये जान ले सेठ हियाँ काम करत हमका दसन साल होई गवा। तब ठीक है भाई। आई जान ले भाई, तू स्टैंड जौन आटे बताई के हमार जान ले जान बचाया। काहे के जौन आटे स्टैंड से आजकल ज्यादा जौन आटे हादसा होता है। जानता है? हाँ। हम चलते ही सेठ से बात करब। और तू जौन है यहीं रहा, जब बुलाउब तबे आया। अबे हम न चली? नहीं, यहीं रहा राजू, पक्का कहली ना। चला ठीक है। बुलाउब तबे आया। ठीक है। जमींदार साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो, का हाल है? सब बढ़िया है जमींदार साहब, एकदम आपके कृपा सब चकाचक है एकदम। अरे चकाचक चाहबो करी। जमींदार साहब, आपके मदद चाहत रहे हैं। कौन मदद हमार चाहिए हो? कौन झगड़ा उगड़ा करे जाएगा? अरे ना है जमींदार साहब, ई सब कुछ ना करेगा है जमींदार साहब। हमरे ऊपर जान ले बहुत बड़ी विपद फाट पड़ी है। का भो? का बताई जमींदार साहब, बाबा के हमरे जौन आटे ऑपरेशन होई का है। बहुत ये जान ले भारी संकट आ गया। कस हो, अचानक कैसे तबीयत खराब होई गई हो? अरे का बताई जौन आटे, आम के सीजन चलती नहीं है, गए रहन बगिया में आम तोड़े। हाँ। पेड़े पर से गिर पड़ा है, ये गोड़वा का हड्डी टूट गया है, वही का ऑपरेशन। अरे यार। वह आप एक लगे आए हैं। तो का करी अब हम? जमींदार साहब, हमार भाई आए बाटे एक ठे। हाँ। ओके जौन आटे नौकरी पर रख लेते, बड़ी मेहरबानी हो। यार का बताई, अबहीं जगह खाली नाई बा। अरे जमींदार साहब, इस तरह ना कहें, आखिरी उम्मीद आपे बाटे, अगर आप साथ छोड़ देंगे तो केउ साथ दे ना। तो यार अब करी का बतावा, जब आदमी के जगह ही नाई बा खाली तो रखब कहाँ उनका? कौन काम उनसे करवाउब हम? अरे जमींदार साहब, कुछ ना, गोबरे बहवा लेंगे। अरे गोबरे ना, दुआरे झाड़ू लगवा लेंगे, कुछ करा लेंगे जमींदार साहब, रख ले। काम सब कइ लेथन? बिल्कुल जमींदार साहब, ए टू जेड काम, चाहे जौन काम करावा, गोबर मतलब ऊपरी पथवावे से लइके, हाँ। चाहे जौन। चला ठीक है, बुलवाओ फिर उनका। जमींदार साहब, बुलवा देब। हाँ। पर हमका 20,000 रुपया एडवांस चाही, चाहे डॉक्टर मांगे हैं इमरजेंसी में, अगर न जमा करब तो गोड़ काट देंगे। यार, तोहका एडवांस हम कैसे दे दी यार? जमींदार साहब रहिहैं ना, काम हम करिहैं, आप हिसाब कटत रहे जमींदार साहब। चला ठीक है, बहुत रिक्वेस्ट करता है, कौनो बात ना आया है। अरे ठीक है जमींदार साहब। अरे 21,000 है यार, 1,000 निकालब ना, पकड़ा। बहुत बहुत धन्यवाद जमींदार साहब। बुलावा उनका। बस बुलावत है साहब, 1 मिनट रुक जाए बस। अरे कहो, ए बड़कऊ, अरे आवा यार। ठीक है, आवत है। लागत है नौकरी में पक्की होइगी भाई। No, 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 no. आवत है जमींदार साहब। कहो ये नहीं है। हाँ जमींदार साहब, काम करे में एक नंबर है। नमस्ते सेठ। नमस्ते, नमस्ते। जान ले तोका जमींदार साहब नौकरी पे रख ले हैं और हिसाब से काम करे, अगर कोनो गलती होइ जाए तो माफी मांग ले, नहीं बाँसे लागी। ठीक है? ठीक है भैया, ठीक है। और जौन अते 12,000 रुपये महीने माना बाटे, जानता है? ठीक है भैया, कोनो दिक्कत ना है। हाँ, बढ़िया से काम करे। जमींदार साहब, अगर कोनो गलती होइ जाए तो माफ कर देंगे लड़के समझ के। अरे चला, एक बार माफ करब, दुई बार माफ करब, तीसरकी बार तो ना माफ करब। ना, ना, गलती न करिए, इतना बहुत समझदार भाई हैं ये हमारे। हाँ, हाँ, चलो ठीक है। ठीक है, चलते हैं, आराम से काम करे। ठीक है, ठीक है, जा। का नाम है हो तोहार? हमार? हाँ। पीके। पीके? हरदम पेर रहा था का यार? नहीं। हाँ। अरे पीके, पीके सब हमका शुरू से कहत है। अच्छा, काम का का कइ लेत? सब काम कर लेत है। अच्छा, चलो ठीक है, एक काम करा, तो जावा ओका गोबर जौन भैंसी के लगे खटार देतो। गोबर टारे के पड़े सेठ? तो का हुआ, तोका हियाँ सोने के खदान में लगाई का कि चोराई के लइके जा? अरे नहीं, चाहे जो और कोनो काम करोगे सब कर लेबे। अरे तो यार, अब काम है तो आप बताए हो, तो बता रहे ना, चाहे गोबर करौबा, चाहे जौन करौबा, सब करिए। वो तो कहें सेठ हैं, बहुत बड़ा सेठ हैं। हाँ, तो का ये तो काम भिखारी लागत है का? हैं? नहीं, भिखारी नहीं हुआ। काम करे को काम करे ना, बुलवाई उनका हम। नहीं, चल देख के ले। हाँ, जाओ फटाक से। लेकिन 12,000 पेमेंट ये बताया, सही है ना? कितना? 12,000। 12,000 तो नहीं बात भय रही से यार। तो चला फिर? ठीक है, 12 ही देब तोका, कमवा हमार करे बस सब। का ज्यादा बात भरी, वो कमीशन खात रहन का हम लोग? अरे वो काहे कमीशन खाई है यार, जा काम करा, बहस ना करा। जौन जौन काम मिला है, गोबरो भरे के पड़े। चला भर लेते हैं, नौकरी किस बात ये। कसो है? कहाँ फरुआ खराब करता है? हाथे से भरा ओका। अरे तो मालिक, फरुआ से भर देते तो का हो जाए? देखा, फालतू जबान न लड़ाओ, बता देते ना, नौकरी निकाल देब हम। No, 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 no. अरे कबो गोबर ना काढ़े, अब ड्यूटी गोबरो काढ़े के पड़ता है। बैठा वहाँ सामने। No, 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 no. बहुत गंदा तो है, लेकिन आदत पड़ गई है। जल्दी जल्दी भरा। मालिक, और रहा ना है, एक जगह रहा ना। अरे नाय बात लइया घूरे में फेंका, ओकरे बाद दूसर काम है, समझता है कि नाय? घुरवा कहाँ बा? वाह, ऐसे चला जा पीछे के साइड में। फरुआ से ना भरे देहन। होई जो हो? हाँ मालिक, होई। चला ठीक है, एक काम करा, फरुआ लइ ला और चला जा जौन आटे खेते। खेतवा तो हमका ना पता है। अरे यार, जा पूछ ला क्यों से। हाँ, हाँ। हमारे नाम बताइए, खेत उनके कहाँ बा, खट से बता दिए। हुआँ हमार एक लेबर गवा बा कुदार लेके। अच्छा। हाँ, वो खेत गोड़त होए, तू जाके मेड़ बांध ले, ये बिना कि धान जौन आप लगावे टाइम आ गया है ना, 2 बीघा लगवा दी, नहीं वो लगवा दी। ठीक है, कहते मालिक। हाँ। कहते भूख लागी है, सबेरे से कुछ खाए ना रहे, कुछ मलकिन से मंगवा देता यार, पकौड़ी सकौड़ी। अरे यार, पकौड़ी हम कबो खाए के ना पाई, घर में पकौड़ी हमरे बनबई ना करत, तो कल लेबर होई हम पकौड़ी मंगाई खवावे बिना। बात करत है फालतू के। जा यार काम करा, एक काम करबे ना तो आज से एक आदत ये पड़ी रहे, जौन तुरंत खाए के चाही कुछ न कुछ। चलो ठीक है, जाते। फरुआ लेके निकला जल्दी। को है भैया, है? जमींदार के खेत कहाँ बा हियाँ? इहे है भैया, इहे। इहे है? हाँ। का बा, नौकरी पाई गया का? हाँ, हम आज से नौकरी पे चढ़ गए। तू नौकरी करा था का जमींदार की? का नौकरी पाए यार, फंस गए यार, करम फूट गया है। फंस गया? कैसे हो? अरे यार, एक दिन रास्ता से जात रहे नी। हाँ। हम उनका का होगा थी, मतलब उनका स्टैंड गिरा रहा नी, हम उनका बतावे बिना रोकाए कि भैया तोहार स्टैंड गिरा बाटे, उठाए ले। तो वो देखेन, कहत, हाँ भैया बहुत सही करा, बताए दिया यार। कहेन बहुत भला आदमी है। तो जानता है, हमसे पूछेन कौनो काम वाम करत है, तो हम कहे नाही। तो का होगा थी, कहेन चला तोहे नौकरी लगवाए दी। गए नौकरी लगवाएन भाई, हिन फंसाए देहेन। हाँ तो यार, पगार तो पावत होबे, फंसाए देहेन यार, का फंसाए देहेन यार? पगार ना पावत है यार। एक मिला रहा ने, वो जौन मतलब नौकरिया लगवाइस। हाँ, हाँ। एडवांस लेके चला गया, वो भुगतत है अब। मतलब तोहार पगार वो लेके चला गया? हाँ, भोगत है वो। No, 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 no. अरे यार, लेकिन तो यार, ऐसन हमहू के एक दिन जौन लगवाए ना हो, ऐसन सेम रहन कहानी। अच्छा? हाँ। कैसे रहेन हो? अरे, चश्मा लगाए रहन। उहे तो हमरो रहन है। अपाची गाड़ी रही। हाँ, हाँ। लेकिन यार, हमार भाई एडवांस ओडवांस ना लग गया, हाँ। हमका 12,000 महीने तनख्वाह पे है। करा फिर करा, पता लागे उ तो ना। हाँ, जल्दी करा। ये गोड़ी फिर, ये मेरे बानी। हाँ, हाँ, ये बाने क्या है? चला, ठीक है। हाँ, चप्पलो बहरे उतार दे। अरे तो यार, अबे कुछ बोआ थोड़ी बा, धाने लागे माँ। अरे तो फिर अब पहिन के उगरा भाई, यहीं पता लागे फिर। मालिक। का बा हो? कहते काम हो गया है, संझा हो गया है। हाँ तो का भा? अरे खाना मिल जाए, खाना होना जिन टेंशन ले, समझता है कि नहीं? खाना के ना दिक्कत है। तो? हम कहत रहे घरा जात रहे भाई, तो 2000 रुपये दे देता एडवांस। घरा बहुत खर्चा है, नून दाल सब चुका है, का भरवाओ क्या घरे राशन? पगलाई गया है का तू? काहे का मालिक? घरे का करे जाबे? वो 2000 एडवांस का करे लेबे? 20,000 रुपये तो भाई लेके गा है एडवांस। कौन भाई ना, हम अपने घरे के इकलौता ही। इकलौता नहीं, फालतू झूठ बोलबे ना, ठीक ना होए। जौन लगवाइस लाई तोका। तो कहीं जौन आटे हमरे, जौन आटे बाबा के गोड़ ओड़ का टूट टाट गया है, हम लागे पैसा और दे देते हैं, हमारे भाई का काम के चुका देंगे। अरे मालिक, हमार भाई न हुआ है ना, हमको रास्ता में मिला रहे न। फालतू के दिमाग ना खराब करा, बता देते ही हमका। नहीं मालिक, भाई न हुआ, कहन जानत हो, रास्ता में मिला रहन, कहन चला तोका हम नौकरी लगवा दी, बहुत हम गरीब आदमी, हम अकेले ही घरे के अपने। हमसे ऐसी मतलब नाई बा, 20,000 रुपया लेके गा है, 2 महीना काम करा, 20,000 रुपया पट गए, ओकरे बाद चला जाए घरे। नहीं मालिक, हम घरे जाब, रोज हम संझा घरे जाए थे, बिना निचकहरे काम है रे। फालतू दिमाग ना खराब करे, बताए देता है, चुप मर जाए, काम करा। संझा हो गया, हम जाते अब घरे। घरे जा, हैं? घरे जाबे तू? और भाग का? जा, मुझे भाग जल्दी। जाए दे मालिक घरे। तू कहाँ जाबे? भाग, चल। तू जाए तो घरे। ए, एका ले जा, कुआं बंद करा कमरा में। जाए न पाओ, 20,000 रुपये जब तक दे न दे। बंद करा।